अरे, एक ना मारा तोहका। बताई तोहका। अरे, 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 बेटवा, का भवा, का है? का हुआ टैया? का बा, पी के आई है बउरान? अरे पी के ना आई यही, पियाई के आई यही। के पियाइस तोहका? अरे हमार रानी, तोहका हम का बताई, कुछ कहे नाहीं जात बाटे। साढ़ू, उहै साढ़ुआ मिला रहा, हम ना पियत रहे, कहे, "अरे साढ़ू, अरे के पीला, मिला ही।" तो जबरदस्ती पियाए दे, लेकिन बुरा जिन मानो, हमार रानी, तो बुरा जिन मानो। अच्छा, एक काम करा, अले औरत के हमका 60 रुपया दे दा, हमका काम बाटे, बहुत जरूरी काम बाटे। के कहे पानी? अरे! अरे, अरे, हथवा दे। अरे, हमार रानी उठाओ। अरे, उठाओ। ना उठाओ भाई, जे काटू। अरे। मरा तू क्या? अरे, तोहर कसम है। अरे, तोहरे माई कसम, तोहरे बाप कसम, अरे, तोहरे बहिनी कसम, अरे, हमरा सढ़ुआनी कसम, उठाओ। अरे, उठाओ। अरे, अरे। मरा है जे काटू, जा पी पी बउरान रह, तोका और कौनो काम आए नहीं। अरे काम न सुझाए न कुछ। अच्छा ये बताओ, तोर इतनी मजाल, तई हमार शराब से भर भले फेंक दिन और का करे फेंक। अरे तोर बाप देहरा 100 रुपया तो मांगत ही, निकरत है ये नाई ना। नहीं तो फेंक दो तो। हाँ, अब हमार देबू तो, ना देबू तो बतावत ही। और ना रहित ना, कैसे तई बतलात है घर में? बतला तो है ये। कैसे बतलात है? जैसी बतला भाई। कैसी? कहीं जैसी। कैसी? तोसे का मतलब है? हम बतलाई हमसे का मतलब है? हाँ। अरे हम तो पतिये ही तोर, हमार तो बराबर मतलब है। पति है ना, हैजा काटू हमेशा चढ़ाए रहिए बोतल। बोतल? अभी क्या? भैया तोका हम बतावत ही, हम बतावत ही, हम ई बताओ, जौन हम पैसो दे रहे, कहाँ के बाटे? पैसा वैसा ना आएगो, भाग जेबा हियाँ से। हम ले लेबै तोहरे पेटी में से निकाल के, रह जा, हम बतावत ही। जा मारा। हाँ? कहो, मेहरारू वही ने, हाँ? सब मारे हैं जिनका। अब हम बताई। कह देने आए ना कि क्या है। पानी कहाँ से मिल गया? अरे, कहाँ रख दे है? कहाँ रख? हटिन जाए, कहाँ से चला जाए? अरे हटब ना, हमका यही लागे पैसा दे। पैसा ना आया है, तोहर बाप कमा के हैं का पैसा? अच्छा ये बताओ, बाबू कहाँ गए? बाबू गए तोहर तेल ला दे, यो। तेल ला दे? तोहरे माई खिया? नहीं, तोहरे दीदी खिया गए। हाँ? अतई ऐसना मन बे। ऊट पटांग बात करत बा। कहाँ गई माई? कहाँ गई माई? ए माई! माई रे! माई कहाँ गई? अब हम तोहका मार। हाँ? तोरे मजाल। अरे, एक ना मारा तोहका। बताई तोहका। अरे, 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 अरे। अरे, अरे, बेटवा, का भवा, का है? ए, का भवा, का बताओ? ई हम मारत बाटे। केथा बरे, काहे पिए तू? अरे माई, हम कहाँ पिए ही? हाँ, ऐसे झोमा था एकदम। ए माई, हमका पैसा चाही, हमका पैसा दे। कमा के दे, बस अब तो पैसवा दे। अरे और के देत बा? का एकर बाप देत बा? माई तो बीच में से हट, हट बस। का हटी? का पुतहिया के मारत है? ये हमका ले आके पैसा दे, चाहे जहाँ से। हाँ, हमारे यार दोस्त लखत होइहैं ठेका पे, दे पैसा, देत है कि ना दे? हाँ? अच्छा, बगल हो जा, बगल हो जा। ए माई, हम बिना पैसा ले जाब ना। अगर ना दे पैसा ना, तो हम एका बेच देबै। बेच देबा ना, एकर बप्पा, महतरिया, भइवा तहर गटइया काट लिहे, अरे, काट लिहे। काल सारन हमार गटई काट लेइहैं। हाँ, इतनी बड़ी सारन के औकात, हाँ, देखाई न पड़ी माई। अरे का औकात है, झाट भरे पी लेबे त अपने आप से उठे। अच्छा, ई बात बा। और का? अच्छा, ये तू चैन दे गटई के, गटई के चैन दे। चैन दे। गटई के चैन दे। अरे, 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 अरे माई, अरे माई बचाओ, माई बचाओ, माई बचाओ। अरे जब ना आए तब हमका मारत ह माई। कहा नहीं, ऊपर से ढील लग दिया, वो तोसे वो जबर परत में नरम पड़ जाता। दूध पी पी कैसे मतलब कि गिलवा भई रहा था। ए माई, ए माई, ए माई, ए माई। का? पैसवा तहिन धरे हो तो दे दे हमको माई। हे भी रोक दो। अभी बाहर जा। ए माई। हाँ, बेटवा। हमका पैसा चाहिए, नहीं तो आज हम एका बहुत मारब। काहे मरबा? मारे से पैसवा मिल जाता। नहीं माई, हमका चाही पैसा, चाही। नहीं, हथवा टूट जाए तो बहुत मारी जाबा, ई समझ लिया। तो माई हमका चाही, हमरे अमल दबाए बा पिए का, हम कहाँ पिए के पाई? ये बहुत दिन के अमल दबाए रहत है। चला, 4 कुंटल हम गेहूं बेचे हैं, चला वही में से हम दे दे, बाकी दुल्हन के मारा और जिन। अच्छा ठीक है माई, जब तक पैसा देते हैं तो हम ना मारब। हाँ। जा माई लाओ, जा माई। झगड़ा उगड़ा जिन करा। अरे हमार माई बहुत नीक बा, लेकिन ये कुलच्छनी दाइन, अरे तू का हमार मेहरारू बनू है? अरे कतौ भाग जा तो तू। तोर माइन तो बढ़ाए हैं तोका दे दे। बहुत जबान चलत बा ना, जीत नाहीं पाए। यही नाते तू हमका, हाँ, रह जा बताई था, तो हमहू जानता हूँ, काऊ खाब, च्यवनप्राश, तो तोसे मजबूत होब ना, ए तब तो, बेटवा। हाँ? तू इतना जिन पियल करा, पैसवा ले ला। अरे माई, अरे, हे, हे, अरे हमार माई दे, हमार माई दे, हट, हट। रहे दे, ए दुल्हन, तोहरो लिया दे गोलगप्पा, अपन खाए लिहा। तोहिन बूढ़ा पढ़ाए हा और कुछ नहीं। हमार जिंदगी एकदम, ए माई, बर्बाद हो गई है। ए माई, हम जाते हैं। माई। हाँ। हाँ, संझा की आओ माई। अच्छा माई। पियल जिन करिया। हाँ माई। हाँ। माई। जब से आई है हमार जिंदगी खराब हो गई है, और कुछ नहीं। का करबा? घरे में। तू अपने पति के समझाए ना पावत है, इतना जिन पियल करा। तू खुद ही देखत ही, 500 निकाल के देत। का करी, जब जिदिया जात बा त का करी, दे नहीं? जिदिया जाए से पिया पिया बढ़ाए रहा। हम पैसा मांगी तो हमसे ना निकरे बूढ़ा से इनका। और पियक्कड़ के दे देही 500 निकाल के। का करी, दे ना, वो दुलारे खा जैसे तो। हाँ, वो दुलारे कहे ना, हम तो बेगाना ही। ना। दूसरे घरे से आई, हमार कौनो इज्जत ही नहीं आई। नहीं, दुल्हन इज्जत करता है भैया, ऐसे जिन बोला तो का इज्जत करे? कवन इज्जत है? जौन मांगत है, वो देत तब है। हमेशा पियत रहा था। चला, ना घरे में कुछ देखे, ना साग सब्जी, ना सड़ुआइन। ये बोलावत है, कुछ देखात है। ए बाटू। अरे जीजा। और? और ठीक है, बैठो, बैठो। बैठे तही। और जीजा, का हाल है? का हाल है? सब ठीक ठाक बा। अरे कहाँ गए साढ़ू? साढ़ू होइहैं, कतहूँ पियत होइहैं। अबे तो हमका वो मिले रहन ठेकवा पैसे टांग छितराए रहन, बोले लागे तो लागे न गरियावइ। हम कहे जाई सड़ुआइन के अपने बताई देई। का करी जीजा, नसीब इतना खराब चीज होता, इंसान के कहाँ से कहाँ कई दे। हाँ, मौका महू जानत रहे, जब बियाह होई लागत हम कहे है कि उनसे बियाह जिन करा, हमसे करा, मगर तनी का देख लेन तोरे माई बस वही दमाद हमार ठीक है, वही दमाद आज देखा छितरान है न, चारों ओर बेइज्जती करावत है। जब से आई है कौनो सुख ना मिला है। हाँ, महू जानत ही सुख तोका ना मिल पाए, न देउ पाई है वो। जब देखा तब पिए मस्त रहत है, पिए मस्त, कौनो टेंशन ना। ओकर माई चार ओनौर दई देई 5 रुपया, ले बेटवा। मगर ई तोहार दुख हमका देखा ना जात बा। हम कहे चली हाल चाल अपने सड़ुआइन से ले आई, देखी कैसे हमार सड़ुआइन बा, कितना दुबरान चली जात बा हमार सड़ुआइन। नहीं, मगर ये इनकर आदत छूटे ना। अरे ना छूटे उनकर जीजा, जाता जौने मुसीबत से रहते हैं, एक दिन कूट दे कस के सही हो जाए वो। का बताई, अब आदमी से चाहे उठ के ना रही सकल ना। हाँ, वही बात है ना। हम तो कहते छोड़ दे, अबे हम बाटी, कौनो दिक्कत बा नाई। कदर करे जानी थी बात। अरे ठीक है, कदर करत हूँ। का है न, कौनो कहने किरिया लायक है नाई। जिंदगी जहन्नम बन गई अब। या, चला है देखा। अब है ना तो तार पति है ने, आय? देखा ता, उ चेत रान तोहका का संभालिए? संभाल सकी थे, तो हम ही संभाल सकी थे। उनका हम खुद ही संभाली तो ना संभाल सकी। तोर भैया कहाँ से आए हैं, कब आए हैं? और साले साहब, नमस्ते। कायदे से बोला, साढ़ू हई हम, नाहीं बहन लागब मारई। केकर साढ़ू? हमार के हमरे मेहरारू के? हम तोहार। हमार साढ़ू? हमार तो साढ़ू सार कभो फोन नाहीं करत हमरे लगे। कहाँ से सार आइगा? हाँ। देख ले इनका, समझाई ले। सुन ला। समझाई ले। तोहरे समझ में नाहीं आवत का, पी लेते हैं। अच्छा, तू ई बतावा। का हुआ है? तू हमरे साढ़ू के लगे चपक के बतलाबू? हाँ, चक्कर देखी का करत। ए, हट, हट, ये, हट, हट। हट जे बस कहत है ना। क्या जाई? ये देखा साढ़ू। तोरे खुदे न चेत है। साढ़ू, कायदे से रहा। सढ़ुआइनी के तरह सतावत ही न, समझे? ये देखा? हाँ। साढ़ू यहाँ, साढ़ू की ना, नहीं, साढ़ू के रिश्ता बा, तो 2 मिनट में गाड़ू बनाइ देबइ। एका जाने लगा। हाँ? आजकल सब साढ़ू सढ़ुआइनी के माना ही है। हम अपने बाप के नाई भए, अपने बाप के मार के खदेर देहे घरे से। हम तो कहते एकरे साथे रहबे जिन कर, चला हमरे साथे। हट, हट, अरे। कहो बतावल, हमरा मेहरारू का बहकावत बे सार, भगावे के कोशिश करत बा। रहि जा, तोका हम बतावत है। ए माई, ए माई, अरे के वही लठिया निकाल घर में से। अरे सढ़ुआइन, चला तू हमरे साथे भाग चला। ओकर जाए दे। जल्दी निकाल लठिया। अब बोल, अब बोल सारे।